जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत है आप सबके बीता 24 घंटा के प्रमुख खबर के साथ। आज के प्रमुख खबर कुछ यह प्रकार से है। भारतीय सेना के त्रिशक्ति कॉर्प्स 20 अप्रैल के सिक्किम के कुपुप और गनाथंग में खराब मौसम के कारण फंसे 70 पर्यटकन के बचाए लेहेस, जेमा बुजुर्ग, महिला और लड़के शामिल है। सेना रेस्क्यू करके पर्यटकन के गरम कपड़ा, चिकित्सा, खाना और आरामदायक जगह उपलब्ध कराएस। असम के करीमगंज में शुक्रवार के आए भीषण तूफान से 400 से अधिक घर क्षतिग्रस्त होइ गए। पथरकंडी राजस्व मंडल के क्षेत्राधिकारी अर्पिता दत्ता मजूमदार बताइन कि तूफान के कारण एक घर ढहे से 7 साल के लड़का के दब के मौत हुई। बकौल जिला प्रशासन, तूफान के कारण कईयो जगह बिजली खंभा, पेड़ आदि कुल उखड़ गए। भारतीय वायुसेना के प्रवक्ता के अनुसार विंग कमांडर दीपिका मिश्रा गुरुवार के वायुसेना पदक पावे वाली भारतीय वायुसेना के पहली महिला अधिकारी बन गई। बकौल प्रवक्ता, दीपिका मिश्रा हेलीकॉप्टर पायलट हैं और वह अगस्त 2021 में मध्य प्रदेश में बाढ़ राहत अभियान के दौरान मेहरारून और लड़िकन सहित 47 लोगन के जान बचावे बिना सम्मानित कए गए हैं। जम्मू कश्मीर के पूर्व राज्यपाल सत्यपाल मलिक रिलायंस इंश्योरेंस से संबंधित 300 करोड़ के रिश्वत के पेशकश मामला में सीबीआई के समन पर प्रतिक्रिया देते हुए कहेन, हम सच बोल के कुछ लोगन के पाप उजागर किहे, शायद ही बिना बुलावा आए बा। वह आगे कहेन, हम किसान के लड़िका है, घबराब ना, सच्चाई के साथ खड़ा है, जौन होए झेलब। मुकेश अंबानी के रिलायंस इंडस्ट्रीज के शुद्ध लाभ वित्त वर्ष 2022-23 के चौथा तिमाही में बढ़ के 19,299 करोड़ होइ गए, जौन उनकर अब तक के सबसे ज्यादा तिमाही मुनाफा। एकरे पिछले वित्त वर्ष के समान अवधि में उनका शुद्ध लाभ 16,203 करोड़ रहा। वहीं 2022-23 के चौथी तिमाही में कंपनी कुल परिचालन राजस्व बढ़ के 2.16 लाख करोड़ होइ रहा। चेन्नई सुपर किंग्स शुक्रवार के सनराइजर्स हैदराबाद के 7 विकेट से हराए देहेस। एकरे साथ चेन्नई सुपर किंग्स चेपाक स्टेडियम में हैदराबाद के खिलाफ 4-0 के साथ अपन 100 प्रतिशत जीत के रिकॉर्ड बरकरार रखे। सनराइजर्स हैदराबाद 7 विकेट पे 134 रन के स्कोर बनाए रही और चेन्नई की तरफ से डेवन कॉनवे के 57 गेंदा पे नाबाद 77 रन के पारी की बदौलत चेन्नई ई लक्ष्य 18.4 ओवर में हासिल कर ले। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। अपन अपनन के ख्याल रखें। हमार पढ़ी न्यूज़ अगर आपके अच्छी लाग, एका अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।